अरे कहाँ गयो सब जने? देख कलुआ, लागत है कौनो भिखारी फिरू आइ गवा। अरे काव सबेरे में सभे लाइन लगाए हो यार, अबहीं किहे लइ गा है एक जने, जाओ आगे बढ़ो। मने होश मा हौ कि बौराइ गा हौ? अरे बड़की अम्मा, बड़के बप्पा हुआँ। अरे तो काव बहरवा खड़ा होई के चिल्लात हौ, आवे के चाही सर्र से। और तू ससुरऊ हम्मे भिखारी बनाई दिहो। बड़के बप्पा, हमार गलती नाई है, सबेरवे से तीन चार मिला आइ चुके तो हम्मे लाग कौनो भिखारी हुए। तैं तो भागिन जा, तोका देखी थे तो हमार खुनवा उनवा खौल जात है कान का है। और तू महारानी कुछो बनाई वनाई, खाली गनवे गावत हो। झिनकू के बप्पा, देह तो जारौ ना, कही थे गैस भराई दियो, चूल्हा के किनारे नाई बैठ मिलत है, आँच लागत है। उहे शुरुआत मा फ्री वाला जब भर के मिला रहा, उहे एक दाईं जब से खतम भई, दुबारा गैस भरायो नाई तू। गैस के तो नाव ना लियो, हम्मे भाई गैस के खाना नाई नीक लागत है। गैस के खाना केथुम नाई होत है। चूल्हा के खाना बढ़िया होत है, बढ़िया सोन्ह सोन्ह लागत है, रोटिया वोटिया महर महर महकत है। गैसवा पर बनल का खानवा नाई नीक लागत है कि दाम लागी, ऐसा पछर जात हौ? जौने जान लियो झिनकू क अम्मा, अगले दाईं गएन भरावे, दाम सुनेन लौटि आयन, 3 दिन खाना नाई खायन, अपने ऐसिन तैसिन जाए गैस और सिलेंडर। तू एतना कंजूसी करत हो, तोरे हियाँ मंजन बुरुस अबहिउ नाई चलत है, दतुइन चलत है। शुद्ध देसी चीज, बढ़िया नीम का दतुइन, तरसत है, अच्छे अच्छे नाई करे के पावत है शहर वहर मा। एतना कंजूसी करत हयो तू। वही दिना हम कहेन हम्मे कौनो नीके जगही घुमावे लइ चलो, शमशान घाट लइ गयो हम्मे। अरे तो पगली, इसमें गलत क्या है? वहाँ जाने के लिए मरते हैं लोग। कुछु नाई, हम तोहरे हियाँ नाई रह पाइब। हम अपने रिश्तेदारन का बोलाइब और हमार फैसला कराई दिए तुहसे। हम बीमार रहेन, थोरे खून के जरूरत रहा, हम्मे केउ देखाई नाई परे, और यह तो अइबे करिहें लाठी लइ लइ। जो चले गए छोड़कर, उन्हें याद क्या करना, जहाँ हो बेदर्द हाकिम, वहाँ फरियाद क्या करना। मैं सींग मारती गाय सी, तुम कोने में दुबके बैल प्रिय, तुम सीधे साधे पीपल से, मैं उस पे लटकी चुड़ैल प्रिय। अरे बाप रे बाप, यनके सबके झगड़ा तो भगवानो नाई निपटाए पइहैं। हे भगवान, कब यह मोटकी से फुर्सत मिली? वाह रे मनई, पहिले तो तू घी लगावा रोटी मंगबो, और बाद मा मंगबो ईनो। तोहरन का समझ पाइब मुश्किल ही नाही, नामुमकिन है। केकर फोन आइ गए यही बिचवा मा? हाँ, हेलो। हेलो, मैं आपके सारे दुख दर्द बांट लूंगी, क्या आप मेरे जीवन साथी बनोगे? अब हमरे ऊपर 10 लाख के कर्ज है, उहो बांट लियो तब जानी। हेलो, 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 आवाज नहीं आ रही है, हेलो। का भाई, एकरे दाईं नेटवर्क वही उड़ गए? तू दहिजरू क पुतऊ रहि गए वैसे जस भगवान बनाइन। अरे, ई तो फुलगेना क अवजिया हुए। अरे, अरे, का भा फुलगेना? तुहे केरे ठउर रड़ुए मरे क है। अरे, का भाई, एतना सराप काहे दियत हिउ? हमरे अम्मा कहिन कि हम्मे फोन लगाई के कलुआ से सुनावो कि हाँ, तुहे एतना प्यार करत है, तो शादी ओसे हम कराई देबे। तब लगायन, तब तू हरमेऊ डायलॉग मारत हो। तब तू डायलॉग मारत हो, 10 लाख के कर्ज है, ओका बांट लियो, दहिजरू क पुतऊ तुहे भगवती हैजा माई हंगाई लइ जाए। ई बड़के बप्पा और बड़की अम्मा के झगड़ा ना हमार जीव लइ लेई। आजकल इश्क के कुछ ऐसे सिलसिले हो गए, आजकल इश्क के कुछ ऐसे सिलसिले हो गए। पहले हम भी आशिक हुआ करते थे, लेकिन अब आज से दिलजले हो गए। जरा सी गलतफहमी पर न छोड़ो किसी अपने का दामन, जरा सी गलतफहमी पर न छोड़ो किसी अपने का दामन, क्योंकि जिंदगी बीत जाती है किसी को अपना बनाने में। मन तो करता है कि खत्म कर दें ये दर्द से भरी जिंदगी, मन तो करता है कि खत्म कर दें ये दर्द से भरी जिंदगी, लेकिन ख्याल आता है कि तुम नफरत किससे करोगे जब हम ही नहीं रहेंगे दुनिया में। रुक जाओ दहिजरू क पुतऊ, जवन तोहरे प्यार के भूत चढ़ा है, हम दखिनहिया से कहि के उतरवाइत है। है जाओ बड़की अम्मा, एतना बढ़िया रील बनावत रहन, मारी तू सब खेला खराब कइ दिहु। दहिजरू क पुतऊ, रील दियो ढील और पढ़ाई पर ध्यान दियो, नहीं रहि जाबो ऐसे। साला काव काव नहीं करे क परत है मनई के जीवन मा। दोस्तों, इस जमाने को क्या हो गया, जिसको चाहा वही हो कैसी हालत है मेरी, आ तुझे मैं बताऊं, क्या कहानी है मेरी, आ तुझे मैं सुनाऊं। का बात है, का बात है, बहुत बढ़िया, बहुत खूब, बहुत अच्छे। का हो, गुअल सजी है? अरे, अगर तोहरेन का प्यार मोहब्बत से फुर्सत मिल गए हुए, तो गांव और शहर पर चर्चा होइ जाए। सही कहो छेदी काका, प्यार और मोहब्बत पा तो रोज हुअत है, और प्यार और मोहब्बत इतनी कुत्ती चीज है ना कि वकर तो बातें नहीं करे के चाही। कुत्ती चीज है कि केउ पूछा नहीं आज तक। शहर और गांव के बात ना करो छेदी काका, गांव मा गाय और बकरी पाली जात ही, कुत्ता आवारा घूमत हैं। कायदे में बात किहो कल्लू, नाई तो पिछवै बैठा है, मारब खींच के लपोटा, कनपटी लाल होइ जाई। सुखे काका, तोहें डराइत नाई है, पहिले या तो पूरी बात सुन लियो या तो पहिले मारे कइ लियो। नाही तो तू हम्मे काहे सुनावत हो? जैसे तोहार सकलिया है वैसे तोहार बुद्धियो है। नाही तो तू का हमसे बहुत नीक हो? नाही तो तू का हमसे बहुत नीक हो? ऐसन है ना, तोहरे दोनों जने, वह हेमा मालिनी लागत है और तू माधुरी दीक्षित। व्यंग ना बोला करो बड़के बप्पा, भावनाओं को ठेस पहुंचती है। हाँ, तो तै आगे बताओ, ओकरे चक्कर में ना पड़। तो सुनो, गांव महिया गाय और बकरी पाली जात ही और कुत्ते आवारा घूमत हैं। और शहर के काव बात करत हो यार, शहर मा एकर बिल्कुल उल्टा है। हाँ यार, बात में तो दम है। और सुनो, गांव के अनपढ़ और जाहिल आदमी गाय चरावत है और शहर मा पढ़ा लिखा आदमी कुत्ता घुमावत है। गांव तो गांव होत है भैया, हम्मे तो बहुत पसंद है। ऐ शहर, मुझे तेरी औकात पता है, ऐ शहर, मुझे तेरी औकात पता है, तू चुल्लू भर पानी को वाटर पार्क कहता है। हाँ, थक गया है हर शख्स काम करते करते, तू इसे अमीरी का बाजार कहता है। हाँ, गांव चलो, वक्त ही वक्त है सबके पास, तेरी सारी फुर्सत तेरा इतवार कहता है। हाँ, बैठ जाते थे सब अपने पराए बैलगाड़ी में, पूरा परिवार भी न बैठ पाए, उसे तू कार कहता है। वाह, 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 वाह। अरे सुखे, तुहूँ कुछ बोल दियो, बैल घत बैठा हो कि खाली मारे करे के जानत हो। अरे बनवारी भैया, गांव तो गांव है। एक जने गायक कलाकार रहे है, जौन गनवा गाइन रहा, गांव मेरा मुझे याद आता रहा, बहुत चला रहा भैया, तो गांव तो गांव है। सत्यम कुमार नाव है, रहे नाई हइयो है, तुम्हें कुछ अतो पता है सरऊ? आप लोगन का फिर बताइ दीत है, ई वीडियो का उद्देश्य सिर्फ मनोरंजन है, एकर वास्तविकता से कौनो तात्पर्य नाई है। वीडियो कैस लाग, कमेंट कइके जरूर बताओ। अगर वीडियो अच्छा लाग होए तो तुरंत ही लाइक और शेयर कइ दियो। और जे लोग गोंडा कार्टून चैनल पहली बार देखत हो, वो गोंडा कार्टून चैनल सब्सक्राइब जरूर कइ लियो। हाँ, ताकि ऐसे ही मजेदार वीडियो हरदम मिला करे। और कमेंट वाला नाम अनाउंसमेंट के लिए आप सबका बहुत रिक्वेस्ट रहत है, आप लोग थोड़ा सा धैर्य रखें, सभी का नाम सम्मिलित किया जाएगा। एक स्पेशल वीडियो बनावा जाई खाली कमेंट वाला नाम अनाउंसमेंट के लिए, बस थोड़ा सा धैर्य रखें और अपना ख्याल रखें, स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें और देखते रहें गोंडा कार्टून।